भाई। इनके उजरका आव परत रहन, हरियरका। अब देखा, ये कदम पकड़ा दूध। हम कहत ही, ये कहत यहाँ लौटे ना है। हाँ। अब भाई तोहका लिया चली। हाँ। अब पछवारे दिखाई दी, इतनी दुनिया है, 3 दिन गिनबे तो गिन न पाओ। आप बताओ। No, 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 no. आह, इतना आनंद मिलता है, लेकिन 5-7 मिनट का समय ना देती है। दिमाग खराब है, का जनी कहाँ चला गवा है। आ जइहैं तो इनका बताउब हम। कई दिन से मन कहत है हमका लिया चला, लिया चला, कतो लिया चला, लेकिन इनका छुट्टी ना लागे हमका लिया जाए गए। दूसरे के होए तो दूसरे के समय निकल जात है। एक आखर झूठनो केउ कहि दे, बस जुब या नहीं है। का भा? का भा? कहाँ गए रहे हा? झाड़े फिरे गए रहे हैं। तोरा हमेशा झाड़े फिरत रहत है, कुछ हमरो खबर रहत है कि नहीं? अरे तोहार खबर जाए भाड़ में, हमार खबर ना देखत क्या? सुबेरे 40 दाएं होई गवा। का 40 दाएं होई गवा? अरे लैट्रिन जाती तोका पता ना ने, पीली पेचिस पड़ता है हमरे। पीली पेचिस? और का? अरे लाल उज्जर तो सुने रहे, पियर पेचिस कब से पड़े लाग? अरे उ जैसे आलू सालू खाए रहा तो पीली निकला था। दिमाग खराब है। हम तोका कितना दिन से कहत है, हमका कतो जाए का है, लिया चलबे खाए, कुछ मन कहत है तोका, सुनाबे ना करते हमरे दाई। सब सुनत है, सब जानते, लेकिन हम अपने जिए से परेशान है, का करी? तू ऐसे परेशान रहबे, जाए के अकेले ली लेबे, हमका कतो लिया न जाबे, कुछ खियौबे पियाबे न करबे, परेशान रहबे करबे। हमरे साथे चल के देखा खाई के। एक काम करा। हाँ। तू एक डब्बा पानी भरा, साथे ले चला, और चला तोको खिया ले, मान ला रास्ता में गड़बड़ाबे, फिर का करब हम? तुम पानी हेरब कि गड़हा हेरब? चला। हम डब्बा में पानी भरी। तो का हुआँ कुछ फायदा बरे, कुछ नुकसान हो जाए तोका? तो लेके चलबू तब तो चलब, नहीं का हम भैया जाबो ना, सीधी चला, 2 लीटर के बोतल है, डब्बा में भर के डिग्गी में धइ ले। हाँ, धइ ले, डिग्गी उग्गी आए ना, उसने काम हो जाए, चला। जहाँ जरूरत समझा, चले, चला। आया हो, ये तो पता ना लगाए ना, 56 घंटा गुस्सा लागत है। सब चीज के एक रेडी है, गाड़ी के लिए खड़ी, काम नहीं का, इनका चुकत नहीं। आवत है पेटवा फिर ऐंठे लाग रहा, हम सोचे समझ ली चली। तोरे पेट से हमार जीव भी आई गया, चला पत्ता और खा ले, एकदम पेटवा सही हो जाए। हाथ बस वो हाथ धरे जी भाई, बस वही तो ठीक है, वही तुम्हें नुकसान नहीं करे बाटे। मूड खराब करे यार, का जनी केथा तोहार जीव ही आटे दिया। हम आएंगे देखत गया, ले भगा बोल भाई, इनका खाए खाए लाग बा। बैठा, बताओ, संभारे रहा। चला, जे खूब बढ़िया बनवत हो, वहीं चले। चल, तही ललकाई मिर्च ना डबा दी, तो बताऊ आज। कहो केस, कहाँ सुबेरहीन एकदम? सुबह। ठोक दे, अगर दुकान ना खुली रही, बताए तहार हम। केस दुकान हो? अरे यार, वह शॉपिंग वाला जो, मतलब, ई शौक श्रृंगार वाला सामान मिलता है। आज सुबेरहीन एकदम यार, शौक श्रृंगार वाला लग जाता है। सबेरे बाबे, 10:30 बजे तक है यार। इनके मना ही कहिए यार, सवेरे सवेरे ना खाए के, अरे, वो खाए, मतलब, खरीदे के यार। अच्छा, चला ठीक है, का खाए के है? अरे, वो खरीदे के तनिक, मतलब, देखे रहे कि अम्मी मेरे पूछे उछे तो बताया जी ना। चला ठीक है। आवत है बस, क्या है बस आए यार, जानता है, मेहरारू का यार, बनवाई होई पत भाई। अब तू का जाने मेहरारू खाल। हमरो बियाह हो परा है ना। हाँ, तो देख ले, वैसे नहीं चाह रहे, फिर तो हमको रहे ना। चला देखा जाए। जा देख ले। चला ठीक है। हाँ, ठीक, ठीक। ठीक है। हाँ। खाए खाए कुल पैकार देहे हैं। अरे एका जौन आके ले आए नहीं बाटी। और दिन भे कौन कुकुर चाटे, चाहे बिलार चाटे, न माजे के, न धोवे के, का जनी का करत रहत ही। का बा काकी, तू बड़बड़ाई बहाय देती है? का बा भैया? अरे का बा बड़बड़ात क्या पूछत ही? इहे बर्तनवा कुल पैकार के बहाय देत ही, का धो माजे के नहीं, दिन भर कुकुर बिलार चाटत रहत है। अरे जब पतोह घुमाऊ त इहे करे के होए। कहाँ घुमावत आई भैया, घासी कोयरे के गए होए। घासी कोयरे का? और का? अरे दोनों जने घासी कोयरे के जात हैं। तो का मंगल बाबा है का? और का? लाली ओली लगाए के एकदम बढ़िया तैयार होई बैठ के जाती यहाँ। गाड़ी से? और का काकी, गाड़ी से गए हैं। ये अपने अपने मन का भा, आज हम मन कहत है से चला जा, हमका पता ना रहत। अरे ही हमका रोके रहन कि हमरे अम्मी से बताया जी, ई गड़वारम गए हैं। और जब मन कहत है तब ऐसे, जहाँ मन कहता है तहाँ निकल जात है ना, का खा खा पैकार दे, का कोनो मतलब ना निकलत हो, हम आ जाए के। अब कोनो रोक दाब करे ना है, का करी? अब जानती है काकी? हाँ। देखा, एक बात बताइ देत ही, हमार नाम जिन बताओ, पंकज बताए नहीं, काहे से हमका रोक के गा हानू। चला ठीक है, ना बताओ हम। हाँ, ठीक है, हम जात ही। जा। बताओ जिन, नहीं हमका मरबो करिहैं। चला ठीक है। ये रोज जब होए तब ले ले घूमत, हाँ? माजब, चाहे मान जाए, चाहे जिन मान जाए। ये जो जाए, इनका आवे आज तो आज इनका हम बताई। ये अपने मन का भवातन, ना माजब एक मऊ। मजा आई गया ना? मजा आई गया। हमार अबे तक लाल पड़ता, हम जाते भारी पड़े। ये बरे कि चाउमीन में ते पत्ता गोभी ज्यादा डाल दे रहा हरामखोर। सही में ना, लेकिन हमका जौन है ना, वो बर्गरवा। अरे, अम्मी दुआरवा यहाँ। कैसे चली? दुआर बहारत यहाँ। अब तू रंगे हाथे पकड़ी जाबे, एक काम करा। हाँ। हम बतावत ही, तू चला पछवारे, हम पैदल गाड़ी लगाए के आवत ही, ठीक है? हम खड़ी रहब जब तक ना उबे। जब तक ना हम बतावत ही आइडिया, नहीं तो भाई जान ला फंस जाब, तो फिर जान ला एको करम छोड़िए ना। कौनो न कौनो जुगाड़ तो कराई के पड़े। तो हाँ, जीभो हाथ में निकलत ना, चला पहले पछवारे अब। चलो, ठीक है, बकवास ना करना, देख जी, हम गाड़ी पैदल लगा आवा, हम ही यही पछवारे। हाँ। No, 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 no. इस तो पता ना का करता है, इतना जड़ात है, बहरे से आए ही, हवा लग गया है, पिछवारे 1 घंटा खड़ा करवाए हैं, तो ना आए हैं जल्दी। अरे, औत्या, तू तो का जानी केथा बर हियाँ रोकवाए है। कौन जुगाड़ बतावत है, बताओ। सुना, ये एक बोझ सरपत उठावा हमरे ऊपर, हैं? हाँ? हमरे ऊपर ये एक बोझ सरपत उठावा। हाँ। ये कल ही चलब, बता दी, घरे सरपत काटे दुनो जने, ना जान ले आज एक पोकला निकोल रही है। कहो, का वो जनिहे ना का, जौन आटे सरपत तू काटे कहिया, आऊ तो कभो ना गया सरपत काटे। अरे तो आज कहिया न बचे गया, का पता भगवान चाहे बचिन जाई दुनो जने तब। इतना तोहका डेर पड़ी है, जौन दुनिया के मनसेधू लिया लिया, चाहे जहाँ चला जात हन, कुछ ना डेर, तू वहाँ डेर पोकना। अरे जब महतारी बाप रही तब तक डेराई पड़े, समझू कि ना? महतारी बाप के हम वही। हम जानत ही महतारी बाप पे है, लेकिन का हुआ मेहरारू को अपने कतो लिया जाए तो ओकरे बरे इतना ना रोक दाब है मनई के। अरे तो रोक दाब इतना ना, जितने भाग्यवान तरे समझा, बात समझा भाई, मौके पर रंगे हाथ भाई पकड़ जा तो जान ले तोहका का करे क्या, तू तो भाई तोहका बोलिए ना, कुल हमाइन घोंसा जाओ, हमाइन मारा जाओ। इस तो ज्यादा खा ली नहीं, का नहीं उठा कि ना। हाँ, का करे इतना खा ली, इछला के तान फ्री मिलता है, भंडारम करो, तब तो दुनिया दुनिया आवे। अरे बड़ी माई, आई, देखा। पूरा पहाड़वे उठाऊ लेत है। अरे मोरे रामवा। रामो, रामो जिन करे, काम करे, तू पछवारे कहीं आवा है, पछवारे कहीं दुआरे पहुंचा, हम यहाँ चलते ही भनसी हैं। चला, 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 चला तू। हाँ, का जानी कहाँ सब गा हैं, कुल दुआर मुहार गंधात बा, केउ का अता पता नाही बाटे। का रे मंगलवा? हाँ माई। कहाँ ई लदा फना चलावत ह तू? अम्मी सरपतवा काटे के रहे ना, काट के लौटा बाटे। आ तू तो कहाँ गाड़ी से का रहे हा? अरे सब यही पूछ लेबू, धरे देबू, बचो था क्या बताई फिर। ले जा जल्दी धई के आवा। हाँ अम्मी। अब बता सही सही कहाँ गा रहे तै? अब फिर से तोहका बताई, ये मूड़े पे सरपत एक बोझ लाद के लाओ दे, तब तोहका देखात ना हम बताई। कहाँ गा रहा सरपत? कहाँ से लाद के लेके आवत हा सरपत? ये कला या सब बतावत हा तू? कला या? और का? केथा कला या? आ, कहाँ गई भाई? उ कामो आवत हिया, देख तू ना है। क्या बाटी, पूछ लिया। का अम्मा? आ, कहाँ गा रहत गया सबको? ए गरहन सरपत लावा, उहे गरहन खुआवे। अच्छा, इतना बड़ा कला बा तोरे सब जने के अंदर? कौन कला है, बतावत बा। बर्तन परा बा, दुआर गोबर सब परा बा, और कहाँ निकल जात गा, वो कह रहा सरपत काटो तू बड़ी धाधुल बाटू। नहीं धाधुल ना, ना कहे चलो उठवा दे, हम कहे चला ठीक है। आ खनवा बना के गए रहे, आज तो माजे धोई, का करे तू माजे धोवे लागू? का करे कुकुर बिलार चाटत तो माजे धोई ना? अच्छा चलो माँ, तू कोनो बात ना ना, लेकिन काहे इतना बिगड़त गया गए रहे तो मान ला कामन से गए रहे। तो तू सब काहे इतना बहानवा करत है? अब देख ले ये यार। हमका सब पता है, बोले जिन। पता है तो बताए दे फिर अम्मा। तो सपन देखत यहाँ, इन्हें, इनके मन में रहत हमेशा झगड़ा करे वाली, बिगड़े वाली। सपन नहीं, हमका सब मालूम है, जितना जितना तोरे दू जने के अंदर गुण बा, कला बाटे। बताउबो ना करिहे, बस इहे कहिहे। अब इनके आँखी के सामने एक बोझ सरपत हो काटे बांध के लेके आवत है कैसे? वो सरपत देखावटी या लेके आवत है, हमका बुद्धि जिन बतावत जात जा दू जात। हाँ। अपना मन का है क्या है? अब ले, नीक करत वो बेकार है, बेकार करन जना बेकार है बा। जब देखा तब गाड़ी से उड़ा रहता, हम जानी तो नहीं। तू बता इसने गाड़ी से। का जानी हम, हमका का पता? हम कहाँ गाड़ी से गए रहे, के कहत रहा? झूठ जिन बोले, इस हकीकत बात क्या गाड़ी से दू जने का रहा, उड़ा रहा, सबेरे के निकरा है दू जने। का जानी पंकजवा के रोके रहा, दाग तो ना दिहिस। लेकिन उ ना बताए भाई, इतना उ 420 ना है बा। अम्मा हो, कैसे तोहका पता है कि हम गाड़ी से गए रहे? हम पता लगाए चाहे जहाँ से लगाए हो, तोसे से का मतलब बा? हम जाने तो नहीं झूठ या कही रे। नहीं, गा रहे बाजारे। गा रहे दवाई कम्मी, दवाई करे। ए, का है जा, तौन धर रहन दे, दवाई कर रहे। ए, नहीं, तकलीफ रहन और का, हमका अब इनके दवाई के जाए लावे, दवाई वाई। इनके उजर का आँव परत रहन, हरियर का। ओ, अब देखा ही है, तने पकड़ा दू दोनों का, कहत क्या कहा जात रहे, हमका पढ़ावा जिन पढ़ावा जात जा। बात है तो दिमाग बहुत ज्यादा बढ़ के बात है हर एक चीजे में। हमका सब पता है, जितना चाटत है तू, ये चाटे चाटे में परेशान है ना, हमका सब मालूम है। एकरे बाप के लगे फोन लगाओ जल्दी, लगता हम उससे बात करो। का चाटत है, का बाप के लगे फोन लगवावत है? मैं बाप को बुलावे वाली कौन बात है? तो ये तरह हमारे घर में चले वाले ना। एमे कौन इतना बतिये है जो राई पहाड़ बनाई देती है? बाप के लगे का जरूरत है फोन लगवावे के? काहे ना लगाई, वो लई जाए अपन चटावे, तोहका दू जने बहुत अपने मन के भा है। हमारे करावा ना होई। कहाँ रोजे जात ही चाटे, ना टिकिया चाउमीन कुछ ना घरे आवे, ना कबो महीना 15 दिन में कतौ चली गए। अरे तो जो रोज लेके जात है गाड़िया सब चढ़ के आवत यहाँ तो का हुआ घरे लगबो, ये घरे लगबो बूढ़ा बूढ़ा ना जानी है, तो है जान का ला बाटे। कहाँ रोज लियाइ जात हन, तोहार बेटौना लियाइ जात, पूछा रोज लियाइ जात कि आज कई महीना से लियाइ के गा है। अरे वो बताए, वो बताए। अब जा भाई देखा, हमका ढेर के बोला ओला जिन करा, बता देता हिसाब। हमार बियाह भा, हम सब दिन नैहरे में चाटे ही, खाए ही, सब चीज आँखी देखे ही, हमका अच्छा लागत है। ए, फोन लगा दे तोका, सुनते नहीं तो। मोबाइल घरे आ। ले जा जल्दी, लगा फोन। अम्मी ले घंटी जात आवा। लावा। रुक जा, उठावे देखी के उठावत, मान ले सारवन उठ। हेलो। हेलो। हाँ बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, और बतावा। और बाबू सब ठीक है? नहीं अम्मी रच के तुम्हें से बतलवाइए रही। अच्छा। हाँ, हाँ ना, ले आ, ले बतला लेता हूँ। ले ठीक है, देख। हेलो। हाँ, का हाल है? सब ठीक है। हाँ, भले हाँ। हाँ, सब ठीक है। और कैसे, का बात है, फोन करवाओ का? हाँ, फोन कराए ही भाई, जो नाटा तू आवा हमरे घर बताई फिर हम। का कौनो काम? हाँ, काम तो हइये बात है, अब जौन आटा फैसला होइ जाए तब जौन अब दाना पानी होए, और अब जान ले कि आज बहुते मूड खराब है। अरे, का भा के बहुत गरमान यहाँ हमरे ना समझ में आवत है। अरे, तू अउबे हियाँ तो तोहका हम बताउब सब ना। रह जा फिर हम कोई पड़ी में कोई डाल दे तो आवत है फिर। हाँ, आवा। हाँ, ठीक है, आवत है। आवा। पता नहीं किस गरमान है यहाँ बहुत काम आ गया। अरे बाटै लड़ासी, बाटै लड़ासी, ससुइया पतोहिया से, बाटै लड़ासी ससुइया। अरे 40 के दुलहिन, ससुइया 85, बाटै ससुइया पतोहिया से लड़ासी। आइए बाबू। हाँ, खुश रहा, खुश रहा। और बतावा? बस ठीक है, चला बच्चा। चला। अम्मी आइ गया बाबू। ले आइ गए अम्मी। आइ गया? हाँ, आइ गए। का बहुत मार फोनवा वहाँ मार इधर उधर बात करते रहो, का बात किया है? अब भले आइ गया, तोहन चक्कर में पाए ना थे। तो लावा फिर आइ गया है, तो तू पी ले, हमहू पी ले पनिया। और का? हाँ, और का? और का? हाँ, तोहन चक्कर में पाए ना थे, बैठा तो बताई फिर। हाँ, तो ठीक है, हम बैठब तो जब आए है तो काहे बरे इतना जाए लाए कुछ खटिया उटिया फिर? खटिया नहीं तो मचिया लाए हो गया। का भुइयाँ बैठी? बगल है। ये लेके आई गई खुद। का है खटिया रे? बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते, नमस्ते। क्या सौदा मान चल रहा है, बाबू बाप मारा है। ले आ। बैठा। बैठा जा, बैठा जा, अम्मी देखा अपने दुआरे दुश्मनों के नहीं बैठक दिन जाता है, तो वो बात करती है। बैठा। बैठा। बैठा, बैठा। पानी ना दे का हाल चाल ना, पहले आवते माँ जौन आटे हुआ चितांडो रचे लागत जाया। और बाबू अम्मी हरे भले हैं? सब भले हैं, बस ये मार हुए फोनवा में बहुत गरमाए लागी, हम कहे ले आवा भाई, देखी का बात यह है। अरे भाई, इनका जौन आटे गरमाए लगबे करिए इनके। अरे रच के चली गए रहे बाजार बाबू, वही बात या और कौनो बात होई ना। तो का भा बाजार चली गए रहे, एहमा कौन बड़ी बात है? अपने आदमी के साथे गए रहे, अकेल गयू ना रहे। नहीं, नहीं, ठीक है, अपने आदमी के साथे जाइन के चाही का? ए बताए, जौन हमार बेजइया हो, जथा बरे तोका बोलाए हो, काहे ठाड़ हियाँ है अब? हाँ। बोलाए बताई? हाँ, बतावा। हाँ। अब बतावे पड़ता है। हाँ, बतावा, बिल्कुल बतावा। बतावा, ये रोज रोज जहाँ पहिए तहाँ ये दू जने निकल रही हैं। हाँ। दुआरे दुआर बहारे के परा है, बर्तन माजे के परा है, इनका ये पठाए हम, तू रोज बाजार करत रहो, चाट चाउमीन खात रहो। देखा, एक बात बताई, हमरे हियाँ जब भी रहे हैं भाई, घूमे खाए यहाँ, मतलब कोनो गलत काम तो कहे ना यहाँ। ई खाए वाली चीज या, हिमा गदेलक बरे, काहे बिगड़े बरे तू है? इनका तू यही सिखाए के पठाए है, तू चाट चाउमीन रोज जब बाजार जाओ खावे की हो। ये सिखाए के पठाए है ये? बाबू रोज ना जाए, आज महीना 15 दिन में लिया के गए ना, आज लिया के गए, उहे काल होई के बात है हमरे खातिर। अब बतावा जो एक आध महीना हुआँ तू रोज लाय लाय खियावत रहा, जातो रहा लियाइ के कुल। उ तो हइये आटे, हम तो भाई लिया जाते रहे, का वहाँ कौनो दिक्कत रही थोड़ो? तो हमरे खेती है, हमरे बारी है, हमरे घर दुआर है, और रोज तिनका हम गाड़ी बैठा के चाट चाउमीन ना खवाए पाउब। तू का करत है घर में? तोहू तो कुछ सुधरे के चाही, अपने को तू कुछ कहबू? अरे, तो हम लिया लिया जाए थे तो। ये अब मारे के मन कहत है, ये जान ले, बहुत गुस्सा हमरे लागत है। पाँव पूजे है, सुन पहले है। देखा, पाँव भले पूजे, लेकिन मूड़ नहीं पूजे। इहो जान ले। नो, सही कहत है। ये बड़े हाथ लगाए कि छोड़ देते हैं। जब रोज का जेरा परी रहत है, तो का करे ले जाए ना? तो रोज परी रहत है उनके जीव का? हाँ। बाबू, हम कहत हई रोज जाबे ना करी, त आज पूछ ले उन्हीं से, उन्हीं से पूछो, महीना भर के लिया। हम कहत हई पूरा महीना ना पूर हो देत बाबू, बहुत होते महीने में 27-28 दिन जाइत है। अच्छा, ले देखिया। हाँ। अबे 27-28 दिन कम है। अरे जब रोज रोज कहत हई का करी? अबे हमार देखत है, पीली पीचिस परत है। जब तू रोज टिकिया, चाउमीन, चाट खाबे, हैं? जब रोज खाबे, तो पीली परे, लाल परे, हरियर परे, सब सब करम होइ जाए। सब पर गया माल। हाँ। उजराई परी, ललकाई परी, पियराई माय बा। नाहीं तो अब की जान ले, हम बात सोझे होए, तू बीमार होइ जाबे तो तोका दवाई में बहुत रुपया लागे। कहाँ हम बात होए, हाँ। असीसत ना है, जब तोहार सब कैसन सहूर रहत का होए। आम बात होइ जाए, आम बात होइ जाए, चाहे जौन होइ जाए, तो चाट चाउमीन खाए से मतलब बा, रोज रोज भसक के हम अपन डरवा के अपन ले चली जाती हैं। रुपयो खर्चा करता है, पेट्रोलो खर्चा करता है, शरीरो खराब करता है। अरे, ई सब हमका काहे समझावत है, का इनका समझावा ना। अरे, पहले तू सुधरबे, वो तो सुधरिन जाइए। ले। अब अगर ई बतावा, ये हमारी खराब है, जब हमारी गलती हुआ, बतावा, दुआर ऐसे परा रहत है, बर्तन ऐसे पैकार दे, सवेरे निकल जाइए, ओका देखे तो कुकुर चाहे चाटे, चाहे बिलार चाटे, चाहे जौन मन का तवन करे, संझा की तो हमका कला बताई देंगे। बाबू, बतावा, हम बनाए खियाए, हाँ। मान ला कौनो जरूरत रही, हाँ। जरूरत से गए है, हाँ। रोज रोज ना जाए। हाँ। गए रहे, आई तो अगर ना करी तो कहतू ओकरे खातिर आए, हाँ। काहे तू करे लागू हूँ? हाँ। बने खियाए गए रहे, हाँ। जरूरत से गए रहे, आई तो अपन माजी धोई बहारी टटोरी पूरा दिन परा रहे। कैसे मैं कहत यार है? संझा के जब बर्तन, सुबेरे के बर्तन संझा परा रहत, के दुआरे परा रहत है? अब यही इतने में बाबू तू समझ जा कि कैसे देख ले तोहरे सामने जब हमका इस तरह बोलत नहीं, तोरे ना रहे पे तो हमका मारी दे। देखा, उनके बोले का अधिकार बा, बोली हैं, ऐसा बात ना है। अरे। लेकिन कम से कम तू, अब तू कहत यार रोज रोज ना जाए, और ये बतावत है यही कि हम 27 दिन महीना में जाई थे, तो पूरा महीना में तो तू सब टिकिए चाउमीन खाता है, तो हम कहाँ रह गया बाकी? कहाँ दे बाबू, तू इतना हमका सब चटाई न पाई है, हाँ। जितना हम नैहर में खा ली नहीं ना, अब बोलवाओ जी, हम आँखें न देखे के पड़ी। अब अम्मी के सामने बोलवाओ क्या? हम चुरा चुरा के दान के लिए जाए। हाँ, तो अब है तो बतावत है तू। तो बात चले बतावे के पड़ता है। हाँ, बात चले बतावे के पड़ता है। तो हम खराबी है, जान जा। वो अपनी मर्जी है, जबरदस्ती है, जो ने कहा 2 दिन ना गाओ जाता है, 300 दिन जाए। देखा बिटिया, सुना माते, बात बताई साहब। हाँ, सुनावा, तू सुन लेता तोहरा। देखा, आज के बाद इस ध्यान द्या कि रोज दिन जा, महीना में का दिन जा, खाए पियावा, खाए पिए वाली चीज है, लेकिन जौन हमरे हियाँ खाए आ, अब हियाँ तोहार न चल पाए। काहे बरे? कि या सासुर उ रहा नहीं। कम से कम ससुरे में हा, वर्जिश से आवा जा, वर्जिश से बोला चाला, उठा बैठा, इनहू की इज्जत हो, तोहरी इज्जत हो, इनहू की इज्जत हो। और का? और साथे साथे हमरो इज्जत हो। हम कहा था, माल ले बाजार हाट जात है, तू दुनिया लाई, ठीक खाए ले, ठीक हाँ, खाए ले। ठीक खाए ले। अब ये जान ले, अब का कहते तोहरे मुहारे पे ही हो बस। हम कहा थे जाए जी। ना करते हैं बाबू, कुछ ना लाउते हैं। हाँ, अब कुछ ना लाउते हैं। रोज जात नहीं, रोज अपन हम मस्त हो के दू जने होता, तब तेलिया पकड़त बाटे। अब एक दवाई ले जाए, तू कराया। काहे झूठ जैसे सिखाई पठाया, वैसे ले जाए, अब तू दवाई कराओगे, तब पता लागे। कुछ न होए। अब आज के बाद एका ध्यान दे रहा जा कि हिसाब किताब से अपने अपने घूमा टहरा और खा घरे काम करा। हम कहा था, ये कहा यहाँ लौटे ना है। हाँ। अब भाई तोहका लिया चली। हाँ। अब पछवारे दिखाई दी, इतनी दुनिया है, 3 दिन गिनबे तो गिन न पाऊ। अब बताओ हम। अब कहा यहाँ लौटे ना है। हाँ, सोचा। तो तू अपने में कहा था, का तो है महतारी झूठ बोलत नहीं है। तो हम बात के चले कहा था, ये बात इतना दिन के चले। छुपाए आवत है। इतना दिन छुपाया है, आज बात चलावत अबे है। हमका कहा यहाँ लौटे ना है। का बाबू? हैं? अच्छा, ई बतावा, जौन कहा था, दू दोनिया लाई है, खायो, खायो, जब इतनी दोनिया पिछोरवा बहावा, बात काहे अपने माई दोनिया देते ना है? हाँ। लाई हमें पछोरवा से बाद आई दे। बतावा। दुनिया जतना ले। तो का जब पूरा परे था, चाट चाट सब पिछवारे बहावा बात, बोल के कहत कि हम तो एक दिन गए रहे बाप, अपने बाप के सामने खुदे झूठ बोलत गया तू। देखा। हमार तो सही सही बतावत बा। नहीं, देखा भाई। देखा, पहले सोचा। ना कर तू तो। अच्छा। अरे तू चाटा, तोहार भरा इंद्री। नहीं, सुन लिया। भगवान। सब बात खत्म करा, अब ऐसन करा, आज के बाद एकदम ध्यान से अपने घरे काम करा, घूमे टारे को महीना 2 महीना में एकाध दिन कतौ चला घूम टारी आवा, ओकरे बाद जौन आ अपने घरे काम देखा, उन्हों का आराम रहा है, हैं? बस। बुढ़ापा मनई यही। ठीक है बाबू, ये सब ढेर ढेर दिन होइ गया, घाव कहाँ आए हमका लिया? और का घाव के यहाँ तो का भाई हम जानती है, हुआँ भूखा रहा पे। नहीं, ले जा, वही ले जा, वही इनका जिंदगी पार किया। नहीं, नहीं, ये इनका कीन ना होई। अब देखो वो भाई। चाट चाउमीन खियाया, वही चाहत आती हमारे घरे ना होई। अब हमर एक दिन सोचा थी यहाँ लौट के ना उबे, लेकिन उबिया गया है ज्यादा, चली जा महीना 15 दिन का हमारा जीवन होइ जाए, तू हुआँ घाई जा। चलो ठीक है, जैसे होए हम घरे सलाह ले ले, तोहका फोन कइ देब, फिर लिया चला आया। चला ठीक है। हाँ। चुरवा रहा 50-60 किलो आलू। ओहो, का हुआँ भंडारा करे हुए हमरे हियाँ? ये तो कम कम अघा जी एक आध 2 महीना में। चुप रहते, आलू आलू करत रहते हैं। तू खाए के हमका कहा था, हाँ, तबे पीली पेचिस परत है। तोरे चलते अब जात है तब बतावा, एक खाएंगे तुम्हें मुँह लखब। नहीं, नहीं, वो तो तोहार और मन कहत होई। मन कहबे करे सब। अब कुल मिला के जानता है, हमरे बाबू खरबाती अपना बोलावा करा, तुहू बताए, तुहू का। काहे ना बोलाऊ? हाँ, तो बोलाए है जो ना, ये कौनो मतलब मिला, कौनो रस मिला? काहे ना मिला? कौन रस मिला? काहे ना मिला? एक फोनो में बता सकत रहू। काहे फोनो में बता दी? ये सामने के बात रहे, दोनों सामने के बात दूसर कुछ है, फोनो के बात दूसर कुछ हुआ। ठंडी में इतना दूर बाप का हमरे हैरान करू। बिल्कुल ना हो तोहार बाप, जैसे सिखाए पठाए है तोहार बाप, वैसे सुनाए। अब आज ये यार देखा, आज जितनी ठंडी बाटे, उतनी ठंडी कबो ना रही। हाँ? नहात ना, नहीं, 5-5 दिन देखा था, सुबह सुतरी ना, ना हमारे। तू नहा कहा था, हम रोज रजाई ओढ़ के। जौन करी ना, बाबू इनसे पूछा। का संजोग पे होए रहा का? पे ना, न पेट ऐंठा था, यहाँ डब्बा गिनती ना, न कहता हमारा हरिम जाता। लेट और नहीं ठंडी है, पड़ती हुआ है। बताई, ठंडी बहुत ज्यादा है भाई, तू रहबे हइये ना हमरे खाता पीते हइये ना हमरे घरे। बिल्कुल नहीं। ठंडी इतना है भाई, जान ले, ये सब तोका बोलाए हैं, परेशानी तोका झेले के पड़े, जा तू चला जा। और आज यस ठंडी पड़ती है। हाँ। तो विश्वास मान बे, रोज तो ओढ़ के ओलरे के मन कहत रहा है, आज सोचत है कि ओढ़ के टहरा लेके नींद रजाई। और का, लागत तो है ये, ऐसा ही कहता है। ऐसे ठंडी पड़ती है। हैं? ये बतावा, बात उनके अटल है कि नहीं? हाँ, बोला। हाँ, अटल पूछ ना अम्मी तू। हम पूछत ही, जैसे सिखाए हैं, वैसे करिए। चार दाल लिया एक ना चाहिए, तीन दाल, तो जान ला फिर हम रहब। चला, ऐसा है, एक दाल लिया चाहिए, जब ज्यादा वो हो, देखा फिर बाद में जैसन होई, एक दाल पर छूट मिले के चाहिए। चला, एक दाल हम तो कर लिया जा खुद है। बस, हाँ। तो बाजार न दई है। हम नहीं बाजार का करे जाइए, जौन सब इनका बाजार जौन गाड़ी में घोड़ा बैठा है, ना, ना। लइ जाबा, रोज लइके न दई है। ले बाजार जाए, इनका लाइके इनका दई दे, खाए ले, हमका संतोष बस, ठीक है। मगर रोज बाजार दिन चलो, जाए। ठीक है। जौन कौनो चीज बाबू, लेकिन सारा सामान, कौनो चीज की जरूरत पड़ी, जाइन के पड़े। भाई, जब जाए पड़े, तब देखा जाए। ओकर बात छोड़ा, जब समय आए, तब देखा जाए। अब है ना, का ओकर पहले पंचायत के ठीक है बाबू, तू जा, जानता है, बहुत देर चलो, ठीक है। चलता है। ठीक है, चला। चलो, ठीक है। अब देखा, झगड़ा लड़ाई जिन करे जा, आराम से अपने अपने घरे में रहा, अपन काम देखा बस, और कौनो बात ना रहा। ठीक है? हाँ, ठीक है। जा। नमस्ते। मारू बिहबोय दो, फाट पर दिया ऊपर। का हम बिहबो दिन, तोहर महतारी सब कराई। महतारी ना, अपनो चार गाँव और इकट्ठा करे, आरी बगल मनई का सोचत होइए कि तोरे खाए बरे होत है। इतना सोचत जाते ना माई पूत, ई कलवे न करते आ। मूड खराब कर दिया। तू मूड खराब कर दिया, हमरे बाप के ठंडी में इतनी दूर हैरान करे, समझे? अब लइके आऊ, चुप्पे चुप्पे खाऊ, अम्मी को लाके दे देबे ही, अब तू का, लेकिन ये बाहर निकल रह जा, तू माफ करा, टिकिया चाउमीन, आग लागे बाजार तो पर। मतलब अब ना खाबो, छोड़ दूँ ना? खा तो है ये, दूसरे से मांग खा ले, लेकिन तोको सबको ना पता हो। कहाँ पे टहन तोहार जीभ पाँच हाथ है, खुद से निकला।